अब हमन के मेहरारू हम ना है जौन तू समझे यहाँ, हैं, कि तोहरे गाड़ी पीछे पीछे तुहका हम मनाउब। अरे राजा हो, चला तू खाइ लिया तो हम खाबे, नहीं तो हम सारा दिन उपास करब, हम मुँह में अन्न ना डाउब, रोटी कबर ना तूरब, समझे? जा। अरे। ले बेटवा, ले जल्दी खाइ ले, ले। जब तक वो मूड़ी धसाए हैं पेपरे में ना, तब तक तो चुप्पे से खा पी के फुर्सत कर दे। ला मम्मी, ला, टेबल के नीचे कहीं वरिया दे देना, पापा देख लिहे। तू जल्दी से खाइ ले बेटवा, जाई देखी भाई, हम कुकर में आलू चढ़ाई है। भाई के होत तोरे बापो के लायक दे दी दुई ठी। हैं, देखा तही भथुरा मुँह बनाए बैठा है। हाँ? ये लखा, जानो हम बहिर बहिर होई बैठा है, कुछ सुनत ना आए है, पकर पकर मार लगाए यहाँ तो सबेरे से जोते है। भाभिन साहब, बस तोहार रोज के ड्रामा उहे शुरू होई जात है। मजाल नाही ना हमरे घर में शांति रहे, और आस पड़ोस में मेहरारू है। हम कहा तही प्याउस का पापा, जबान संभार के बोला, औकात में रह के बात क्या है, एका बताइ दिया तही। जब से हमार बेटवा चटान बाय ना, तब से हमार चित्त ठिकाने बाय ना, एका तू जान लिया। हम तुमका बने की दुई रोटी दे देते ही, वह बहुत बड़ी अति भाग्य है। हमार दिमाग ऐसा ही ठिकाने ना है ना, हमार कौनो काम में मन ना लागत बा। ऊपर से तू बैठे बैठे टिपोसी बोलत हा। कौन टिपोसी हम बोलत ही यार? तब तो ससुरऊ ये हमार कहा सुना मानत है अक्का। ऐसे रोका करा, "भैया हो, भैया हो, मोटरसाइकिल ना चलावा, ना चलावा।" लेकिन ना, कहा सुना मनी है, ससुरऊ चुप्पे से चाबी चुराए चुराए लेके जा चौराहे घूमत ही। भले गिरे ससुरऊ, अरे मर गए होते ससुरऊ तो भले रहा हा, भले पाइन प्रसाद। धरती फाट जाए, और वहीं समाई जा तू। केस बाप हुआ तू, मरे जिए हमरे बेटवा कहा था। पाई गा है ना, पाई गा है सेत मेत के। कहूँ जो जाए के पाथर पूजे होते ना, और मूड़ पत्थरे मारे होते, गली गली अस्पताल और मंदिरे भंछा होते, तो जनते कि लड़का बच्चा कैसे हुआ थे। नैहरे चली गए, हुआ होई गए, पार्टी होई गा, तो चिकने पर के यहाँ, तो तोहरे बोली नहीं करती बा। यक्खी डिलीवरी का तोहार भाई बाप महतारी मिल के पार तीर कर दिए। मार तोहार पूरी जिंदगी वही ताने ना चुकत, कौनो बात होए, हमेशा वही ताना दिया था हरामजादी। वही एक्के ठौरे में तो तू और तोहार माई और तोहार बाबू मिलके हग मारा, उहे ना पार कराए पाया। बुआ लाइक मारा था। सबेरे सबेरे तो पूरा मूड़ तो चाट लिहू, अब कवन नाश्ता करी? अब हमरे पेट में कहूँ जगह ना बची है। अब जौन बने यहाँ, तू ओका बैठ के पियल लिहू। अब हम जात ही। जा तहत जा, ई धौंस देखाया अपनी माई बहिन का। हम तोहार जातनी बड़ी धौंस ही ना साहब, समझा कि ना? अब हमन के मेहरारू हम ना है जौन तू समझे यहाँ, हैं, कि तोहरे गाड़ी पीछे पीछे तुहका हम मनाउब। अरे राजा हो, चला तू खाइ लिया तो हम खाबे, नहीं तो हम सारा दिन उपास करब, हम मुँह में अन्न ना डाउब, रोटी कबर ना तूरब, समझे? जा। अरे महोखिन, तोरे मनावे बिना परा ही हम, तोरे मनावे बिना ना परा ही। जा हट, ते खाए ले। हम तो जनबे करी थी तै हमें राक्षसिन मिली है। तै सात जन्म के दुश्मन है हमारे, जन्म में बदला लिए के ताय हमसे बियाह भवा है तोर। सात जन्म के साथ निभावे के ताय हमसे तोहर बियाह ना भवा है। अच्छा मम्मी, अब आप ही चुप हो जाओ, मत बोलो, मेरा माथा बहुत दुख रहा है। आप दोनों इतनी देर से लड़ाई कर रहे हो सिर्फ मेरी वजह से। मम्मी, अब मैं सारी बातें आपकी मानूंगा। अरे बेटा पीयूष, तू चिंता ना करा, वही हम जब तक जिंदा है, हमरे रहते तुम्हें कौनो तकलीफ हुए ना। एकरे राक्षस के भरोसे हम तुम्हें जन्म ना देहे है। हाँ, जो हम जन्म अकेल दे सकी थी, तो हम पाल पोस के पढ़ाई लिखाई सकी थी। अब बेटवा, तू आज के बाद इनके गाड़ी न छया, ये अपन गाड़ी अपने डाई लिए। पुरनीवे गलत नाय कहे हैं, पूरे बात एकदम सही कहे हैं। मेहरारू न राम करे बज्जात मिल जाए, इनके नाक न हुए ना तो ये गुह खाई लिए। ठीक है, ज्यादा तू परेशान ना हुआ हमरी ताईं। जब हम गुह खावे, हमरे नकुना ना रहे, तो का तुहें अन्न बने के दियबे पियले का? आया पेले, उहे गुहा, उहे परस दिए थरिया में, उहे तुहू चापी लेहा, और उहे खाए आज से तोहार पेट भरे, आज से खाना ना बनाऊ हम। बहुत ज्यादा चपर चपर जबान न चलावा, यक्को बाती के तरह ना ले तू। मजाल नाही न मनसेधू दुई बात बोल दिया तो तू सुन लिया। अब एक जान लिया, अब हमार पारा एकदम हाइन हुअत बा। अब हाथ उठे भरे के देरी बा, तू पाई जाबू या तो जबान आपन बंद कई के चुपाई मार के चली जा रसोईया में खाना बनावा। आखिरी बार तुम्हें बतावत ही। हाँ, तो पीयूष के पापा, तुहू सुन लिया का, हमहू आखिरी दाँव बताए दिए तही। अगर तोहार हाथ उठेगा ना, तो हमहू 100 नंबर डायल करे में देर न लागे। एका जान लेहा तुहू, फिर तुहू के ना जेल के पिछवाड़े नजर आए।